ले, पता न के टनकाए सवेरे में सवेरे। हेलो। हाँ भइया। हाँ बहिनी, बोल। अरे भइया, हम तोहार रस्ता जोहत हई। हर साल तू 3 दिन, 4 दिन पहिलवै फोन कइ देत रहा, "बहिनी आवत हई, बहिनी आवत हई।" एसउ का भा कि खिचड़ी आइ गई, तू एक्कौ दाईं फोनवै किहे, न अउतै है। लखत लखत हम रस्ता तोहार, हमार आँख खोड़राइ गई। अरे का बताई बहिनी, तनिके हमरे घरा काम चलत रहा न, यही बिदा हम ना पहुँच पाए, लेकिन तै घबराओ जिन। अच्छा। अपने बेटवन से हम खिचड़ी तोके भेजवावत हई। नाही भइया, तोहई अउता न। काहे बहिनी, ओने जाई का भा रे, जाए दे, हम ना खा लिहई न। अरे भइया, तू अउता त और कुछ बात रही, भाई बहिन के प्यार हउए। चल अच्छा ठीक हो, जब तै न मनबी त हमही लइके आवत है, ठीक हो? ठीक है, ठीक। चल अच्छा रख, आज हम आवत है, 1 घंटा में पहुँचत है तोरी हियाँ। अच्छा, अच्छा। ठीक। आवा भइया। सोचत है न, चली बहिनियो के यहाँ खिचड़ी दे देई और बिटियो के यहाँ पहुँचवाए देई। हमार एक गरीब बहिन अगर हमें आज याद न दिलाए होत कि भइया खिचड़ी लेत आवा, सरवा हमरे यादव न आवत। हो तो कहा जना हमें फोन कइ के याद दिलाए देहेस। सरवा इतना हम बिजी है, इतना बिजी है न, आपन बहिन हम भुलाइ जात है। का बताई, ले चली पहुँचाए आई। ए! कहाँ लेके जात है बोरा बधना? खिचड़ी लागत हमें। जात है बहिनी खिचड़ी पहुँचाए, का भा? बहिनी खिचड़ी पहुँचावे? हाँ, चल जो। जाए तनी दे। एहरी सुना, बिटियवा कहाँ की है? हौदी तर तोप दिए सीलही तरे। तै तो एकदम पगलाए जात है, बिटियवा, बिटियवा हरदम करे रहत है। बहिनिया के हमरे स्थिति जानत है ना? 60 साल क उनकर उमर होइ गई बा, मरे के जोबा आइ बा, सुत रहे के नौबत बा, चैले सिंह की जवासी हैं, और तू अबे तक खिचड़ी, खिचड़ी परी बे, हमरे बिटियवा काहे ना खियाल बा? अच्छा, त चमकनवा, एक बात हमार ई सुन, 60 साल होइ गई, ओसे कौनो मतलब ना बा। जब ओकर बियाह भा रहा ना, हमरे इतनी गरीबी रही, इतनी गरीबी रही ना, ले गए एक गरीबे के यहाँ फेंक देहे। अगर हम खिचड़ी ओके न पहुँचाए, ओकर लड़के खिचड़ी को ऐसे ही रह जाही, उन्ने के मुँहे जान ले न, लाई गट्टा न कटे। अरे तब से गरीबी, गरीबी, अबे तक उनके गरीबी ना झूरे परा बा। अरे जानत है न, बेरोजगार हैं जीजा। नहीं, खिचड़ी हमें दे, हम अपने सिंटू को भेजवाई अपने बिटिया की है। पगलान है का? कैसन पगलान है? अबे 2 साल हमरे बिटिया बियाह के है बा। हाँ, कभो एक पौआ ले जाबा, कभो कुछ ले जाबा, का कौन में भरे है? पहले यो बतिया सुन, 70 लाख के खेत बेच के बिटिया के इतना बड़े घरे केथा बिदा करे है, खिचड़ी घुघुरी दे बिदा। एकर का मतलब है? बड़े घरे बिटिया बा तो ओकर खिचड़ी न जाए? हमार ले जाए, जाए तो सिंटुआ से तैं कैसे भेजोबी? सिंटुआ से? मान ले तोहरे बिटिया के यहाँ खिचड़ी जाए, लेकिन हमें अपने बहनिया के यहाँ लेके जाए दे। पहिले हमार बिटिया सेआन है, नहीं नौसर हमार बिटिया है, तोहार बहनी त मरे वाली है, लेके सज गया, बिटिया के यहाँ ना सजा। पहिले खिचड़ी रखा, हम अपने बिटिया के यहाँ भेजवाए लेब, ओकरे बाद जाए तोहरे बहनी के यहाँ। के ले जाए तोहरे बिटिया के यहाँ खिचड़िया? अरे तू ले जाबा, और के ले जाए? नाही, अगर हमरे बहनी के यहाँ खिचड़ी न ले जाब न, तोरे बिटियो के यहाँ खिचड़ी न ले जाब। काहे ना ले जाबा? हमार बिटिया है, तोहार नाम कतौ से लेके आ रहे अलगौआ का बिटिया बा? फालतू बकवास जिन कर, हमें जाए निकले दे। खिचड़ी त हम जाए ना दे बुढ़ना के। अरे पगला। खिचड़ी ले जात हन, मराई जोवा आई गई उनकर। हमरे बिटिया चली जाए खिचड़ी, तब जाए, पहिले तू ले जा हमरे बिटिया के खिचड़ी दे के आवा। काऊ काऊ भरा है? हम कैसो कैसो तेवर के है। हमरे ढकेल के मार ही आई, बताई देत हई। पहिले हमरे उठतौ न आइब हमसे, पहिले हमरे बिटिया खिचड़ी जाए। निमहूर गाड़ू सजा हन बहिनी की है, बहिनी की है सजा हन। हम पहिले अपने बिटिया खिचड़ी दे लेबै, तब। शरम नाई लागत है? शरम नाई लागत है? बुढ़ाई दान तोहार बहिनी एका पहिनी, कफन पहिनी, जोवा आई गई बा, न, एका पहिनी है। बहिनी के हमरे बिटिया पतोह ना है। हाँ? हाँ? बिटिया पतोह भी नहीं लइ जात है। बिटिया पतोह ना कमात है। देख, कौन सड़िया हो, खटाऊ हो। खटाऊ साड़ी, तोहे खटाऊ देखात है। आई गाँव देश तोहू सब देख ले जो, खटाऊ साड़ी है। खटाऊ साड़ी ले जवन जात तू करत हो, नगद ना करत हो। हाँ, नगद ना करत है। ढूढ़ी बान्हत बान्हत हम सारी रात ढूढ़ी बान्हे, कुल गठिया के धइले हैं बोरिया में। हमरे बिटिया के एक पौआ गट्टा ले जइहें, नाहीं तू हम पहुँच पाए। पहिले इनकर बूढ़ बहिन सज जाए, तब पहिले हम अपने बिटिया के दे लेब खिचड़ी, तब जाए। साड़ी ले को ले, लेकिन हमें ले जाए दे। सारा सामान ले जाब पूरा, पहिले अपने बिटिया के हम साड़ी दे लेब का तब। थई? ना देबै। तो हाँ, एक ले जाए परे बिटिया की हमरे खिचड़ी। अगर हमरे बहिनी के यहाँ खिचड़ी न गए ना, देखत है कवन सार खिचड़ी लेके जात है। जाता अपने ना जाए, ना जाए, ना जाए खिचड़ी। कैसे ना जाए? जाए बिटिया के यहाँ खिचड़ी। खिचड़ी। हाँ, जाए। या तू रहबा या तो हमारे बिटिया के यहाँ खिचड़ी जाए करे। तोहरा अपने बहिनी के ना जाए, चार आटा पाटी थे फूंक देता, बर जाती। छोड़, छोड़। बुढ़ाई जाए खिचड़ी। चबाई ले, बताई देत है। आ, आ, आ। जवन तू करत हऊ बूढ़ा न, ठीक ना करत हऊ। ई शकुंतलवा के माई जवन फजीहत फाने में न, अब लागत हमरे बहिनी के यहाँ खिचड़ी न जाए। लेकिन हमें कौनो जुगाड़ लगावे के परे, नाहीं तो ओकर लड़किया न बिने लाई गट्टा के रहि जइहीं, साल भर एक दिन उन्हें खराब होइ जाई। चलत है कौनो दिमाग लगाई तबे खिचड़ी पहुँचे, उ राह जोहत होए। आज हमार भैया खिचड़ी लेके आवत हैं। अरे भाई बहिनी के ममता बहुत बड़ी होत है। हम तो सोचे रहे हमार लड़किया वैसे ही रह जाए, लेकिन नाही, भैया हमार देही खिचड़ी लेके आई जइहीं आज। भाई बहिनी के ममता अटूट होत है। चलत है भैया बिना खाना बनाई, जाई जल्दी से बनाई ले। आज चली मैच खेल दी, सारे जौन जौन छक्का मार का रे हे सिंटुआ, कहाँ सजा है रे, तैं बिना हमसे पूछे? जात है मैच खेले, दिमाग गड़बड़ जिन करा, इसमें मूड ना मैच ठीक बा। खेले जात है, नहीं मैच खेले के समय बाटे। खिचड़ी घुघरी नाहीं देखबे त अपने बहिनी की खिचड़ी न ले जाबे। कहिए से बिटिया फोन लगाए, कासा लगाए, मम्मी भेज, मम्मी भेज। ई कुल हमसे जिन कहा, देखा जा बाऊ से कहा। अरे तू भाई बना, कलंक पैदा होइ गया हमरे कोखी में। तोहई ते ये जन्मही नाहीं चाहत रहा, बाबू से कहा, बाबुए जिंदगी में ले जाइए, तू कहिए जाबा। तोर जीजा लखत रहन, कहाँ सरवा आए, सरवा आए खिचड़ी लेके, कहिए जाबे बता। जौन मैच होत ना, ओकर हम कप्तान हई। अगर हम ना जाब ना पूरा अरे, उ कुल बात हम ना समझित। ई बैट बल्ला धर और चल, खिचड़ी से बांधे है, ले चल। एकदम पगला जिन, हम ना जाब। उन्हें कहे पापा के ले जाए, कोई ले जाए ना, है तो रह दे। पापा निमहरु गाड़ू हमरे कहे में हन, ओ तो बुढ़ाई जाए, अपने बहिनी के ले सजा बाटेन। और तू एक खा नया नया लड़किया भा है, ओकरे बादो तोहरे ना खियाल बाटे। हर लड़किया अपने बहिनी और जीजे के चक्कर में रहत हन, जाबे 10, 20, 100, 50 जीजवा देबा करे जेब खर्चा तो का जाते का है? मतलब तोहार का मतलब हम मरत है 10, 20, 50 के, जात है मैच खेलब खुद। अबे इतनी बड़ी मोबाइल खरीद के पठाई देस, मरत ना रहा, और मोबाइल होत ना हाथे में, मनई नहीं जे। पगला जिन, हम जाबो अब ना, देख हमार दिमाग जिन गड़बड़ कर अब ना कहबा जीजा रिचार्ज कराई दे, अब ना कहबा नेट पैक भराई दे, अब ना देखे गेम ना लगावे बा। छते बैठ पूरा दिन रिचार्ज कराई दे, लेके बैठ टिपता ही रहबा, और जाए के बाद कहत बाटा कि ना जाबे। मैचवा खेले जरूरी बा ना। हमार नहीं आई, बताई देते अपने मनमानी होबत है। खिचड़ी दे चला आया, वहीं जा मैच खेला। तू मनमानी होइ गया है बेटवा, और कुछ कहे में बा ना। देख भाई, हमार एक बात सुन ले, अगर आज हम मैच न खेले गए ना, तो उन्हें हमार कुछ जिन देखा, आज बाद हम घरों ना आइब लौट के, बताइ देत हई। मर जाबा, खाए भी ना, पेटवा न भरे ना, तो कुछ होए ना। तू लोग हमार कुछ जिन देखा, जीजा ना रिचार्ज करे, कुछ एको जने जिन करा, हम जात हई। जबई मन कहे तबई कपड़ा लत्ता कुल खरीद दे, निमहरु गाड़ू कहत हन कि जिन देखा, जिन देखा। अब हमें कौनो दिमाग लगावे के परी। अब चली कुछ दिमाग लगाए, खिचड़ी तेवर कई के हमें खिचड़ी देवहिन के बा। बिटिया पैदा के है, करेजा त हम करबई करब। नदी काड़ा बहुत मनमानी होई बा। आ तू संझा का या घरे लवट की बेटवा ना, आज भले के मुँह देखबा, तोहई ना खूने हम, तोहार हाड़ी हम भरब, पेट भर खाना तोहई आज हम देब ना। तू का जाने है, इतने मेहनत बिटिया पाल पोस दूसरे के घरे विदा कई दे, तू 1 घंटा के जाई नाहीं पाता बाटा। 1 घंटा के जाई नाहीं सकत है, तोहे बैट बल्ला में इतना जम के बाटे, बैट बल्ला खाला दे, गेदा बैट। पागल हो जाबू, जा यहाँ से भाग जा, गेदवाई सुंघबे, आ तोहे गेदवाई हुई नोक नाकी नाकी मारब हुई गेदा गेदा। हे जीतू देवर। का बा भौजी? हम ई कहत रहे न। हाँ। एक ही काम कही नहीं आया जिन। कहत पहिले। हमरे बिटिया वगना खिचड़ी ले जाए के बा, तनिके ले जाता दे आउता। ले जाई, दे आई। हाँ, बहुत अकाज बाटे। हम ओका कहे रहे बिहाने भेजवाए देबे, आज हमें 5 दिन कहे होइगे, अबे तक पहुँची नाहीं पास। हमरे मलिकवा नाहीं सुनत बा, और हमार बेटउआ जनता ही है पगलेट है, उ तो एक्कउ कहा हमार नाहीं करत, जोरबई नाहीं करत। देखा भौजी, पहुँचाए देब खिचड़ी हम, बाकी 200 रुपया हमका चाही। अरे भैया, इतना बड़े घरे आपन बिटिया के बाटी ने, 200 रुपया तोहई से छिरिक देई हैं, विदाई दे देई हैं। हाँ, विदाई दे देई हैं। देखा, हम विदाई के भरोसे ना रहबै। आए तब आया, हम देबै, घर ही देबै, तहीं पहुँचाए दे। अच्छा, चला, ठीक बा। हाँ। ठीक बा, चला। पहिने ओढ़े था, चला बांध दे, लेके जा दे, हाँ, आवत है। तनिके उनके बुढ़िए गोड़ ओढ़ धैली है, ना मिले त कौनो बात है, ना मिल जाए धैली है। चला, ठीक है। हाँ, सहूर जाया। A few moments later. ए भौजिया। का करत यहाँ तू? हमका साइकिल लेके खड़ा कराए यहाँ। कब तक तोहार मोहार रेछे अरे रही? भैया, आवत है, आवत है छोटकू। बड़ा भारी बा का? बहुत वजन बा, तनी हीच ला तू करेरे हाथे त। साइकिलिया खड़ी कइले। हे देवर। का? एहमे ना 5 किलो गट्टा धरे है। 5 किलो गट्टा? हाँ, और तनी एहरी आवा, हमार देवरान जेठान सुन लेइहैं। हाँ, बतावा। इही बादाम धरे है अपने बिटिया बिने। बादाम? हाँ, बादाम। और काजू, तेल, साबुन, निरमा, कुल ओकर अगड़म बगड़म से सजाई उजाई वाला कुल मारे सामान देहे है। तनिके बचाई के ना, उही खाथे दिहे खिचड़िए। नाही, ठीक बा भौजी, बुढ़िया ना बड़ी, बुढ़िया बड़ी लपूसी भी, अगर ओकरे हाथे लग जाए खिचड़ी ने, हाँ। मटेरियल कुछ गायब कइ दे, हमार बिटिये पाए न। जैसे कहबू भौजी, वैसने होए। हाँ, सहूर से भैया लेके जाया। तनिके, उठावा। तनिके सहारा करी। हाँ, उठावा, सहारा करा। अरे भैया, तनी मनई है, करेरे हाथे उठावा। ले। औ जाई भौजी। हम भैया असहड़ कसहड़ नाय देइत। हाँ। मेन मेन कीमती कीमती सामान देइत है। गरी भै, मुनक्का भै, काजू भै, बादाम भै, तेल भै, जैसे सेव भै, इहे कुल चिक्की उक्की बा भैया। अच्छा। हाँ, तनिके जिभिया चटपटही है, कुछ ज्यादा ही कुल खात है। ई कहत ही? हाँ। कुछ पैसा ना देबू, दे देई, दे देबे तोहे बिटिया के। इही में ओकरे कपड़ा रखे है, साड़ी। हाँ। उही में ऐसे दोहर के रखे है पैसो, तनी बताई दिहे। अच्छा, बताई देबे? हाँ, हमके हाथ में देई, कतहूँ गिर पर जाए, नहीं त कुछ अपना खाए पिए लागे, हम खर्च उर्च हो जाए, तब हम डांट दे। अच्छा, सब कुछ तो बताए दू भौजी। हाँ। ई बतावा, कौने गौना में लई जाए के बा खिचड़िया? अबे तू गौवा ही नहीं जानता? अब पता चला दूसरे घरे चला गए तब? अरे, वही दोस्तपुर। दोस्तपुर? हाँ। अच्छा, नौना का बा उनके आदमी के? अरे, लोकेशन ना, हाँ। हम अपने दामाद के कह दे, भेज दे तोहरे मोबाइल पे। चली। अब जान थान पर गंवार मनई ना जान पाए। चलत है, लेट होत बा। हाँ, चला। तनी भैया बच बचाई जाया। ठीक है भौजी, हम चली। तनिके भैया ना सहूर से जाया। सुना, पहले सुने जा। का बा, सुनावा। एक ओकरे घर में ना ननद बा, बहुत चौचक निक बाटे। हाँ। मेरे कहा के मतलब निकल के। हाँ, हाँ। ओसे बोला डोला जिन। जैसे कहबू भौजी वैसने होई। हाँ, नाहीं त कहे गाँव देश के बेटहना बलाए रहत है। छिनरा समझा का? अरे देवर, ई कुल बात नाहीं है। हम, तू गजब बोला था छोटकू। सहूर जाया। हाँ भौजी, ठीक बा। अच्छा, बड़ी चालाक हऊ तू। जितुआ के ले खिचड़ी भेजत हऊ। ई सोचत हऊ हमरे बिटिया के हियाँ खिचड़ी पहुँच जाई और तोहरे बहिनी के हियाँ न जाई। ई तोहार सपना कब्भो न पूर होई। चला, अबहीं हम चलत हई बहिनी के हियाँ अपने खिचड़ी लेके। भौजी खिचड़ी देहे हैं, हमरे तलब लग गई है। ससुरी बोतल कहाँ मिले हियाँ? जेबो ना, पैसा ना हमरे जेबा में एक्कौ रुपया। का करी हम? केहू देखात नाहीं, नाहीं बेचिन जाइत हम। चली देखी, केहू मिल जात तो बेच जाइत एका हम। ए भैया, ए, रुका तनिके रुका। का भैया? ई कहत ही, ठेका कहूँ बा हियाँ? किसन ठेका? ठेका ऐसे कहता जैसे जनबे न करत हो। अरे ना समझते, बतइबे तब ना। पौआ चाही, पौआ। अरे राजू, हम राशन फाशन तौलाए वाला मनई हई, हम गोहूँ चाउर तौलाई थी, तू हमसे ठेका के बारे में पूछत है। अरे भाई, राशन तौलावत है तू? हाँ। एक काम करते हैं भाई हमार। का बोला? इहे गठरिया ले लेते हैं। का हौ? इमन खिचड़ी पहुँचावे जात रहे भाई, हमरे बहुत तेज तलब लगी है, इहे ले लेते हैं। अरे खिचड़ी पूछे तो खिचड़ी पे शराब पीबा तू? अरे भाई साहब, नाहीं जानत हा, शराबी के कुछ होते नाहीं, बहुत जरूरी बा हमका। चला अच्छा ठीक बाटे। अगर जान ल ना पिए के पाउब तो मर जाब हम। चला ठीक बा, 300 देबे का? 300? हाँ। भाई, 300 में ना दे पाउब। हाँ। 300 तो ससुरी भाई होए, पौवो ही मिले। हाँ। बाकी चखनो कहाँ से आए? तब? जेबा में एक्को रुपया ना भाई। चला अच्छा, हमार न तोहार 350 लगाई देते हैं। 350 ना, 400 दे ले ले। अरे, रुका, रुका, अच्छा देखी तब 400 लाए माल बा। चला ठीक बा। ठीक बा? हाँ, ठीक बा। दे भाई। पकड़ा। चलत है। जा। ठीक बा, एक चीज ध्यान दे भाई। का? कुछ बताया जिन। नहीं, नहीं, नहीं। जा तू। हम जा, ठीक है, हम निकल गए। हाँ, जाते हैं, निकल जाते हैं। ठीक। चली पहले पी, अब पिए के बाद भौजी के बता दे, पहुँचाई दे तोरे बिटिया के खिचड़ी। का पूछे यही? मेहरारू के चोरी चोरी त हम आइ गए चकरोटे पे। जना कहा जेबा में 500 रुपया रहा के छीनेस ना। अब ही 500 रुपये से चलत हई, दुकानी पे कुछ खरीद लेब, वही कहीं लेके निकल लेब हम अपने बहिनिया के यहाँ। अब यही के अलावा कुछ हमरे पास चारा ना बा। चला बढ़ चली। कहो राजू, हमें रामधनी बुलाए रहन सुबेरवा से, अब हम जाए ना पाए है, बड़ा टेंशन पकड़ अरे सेठ! का भैया? कहाँ? जात ही रामधनी के यहाँ माल तौलावे। अरे भैया, तनिका दुकनिया चलता, कुछ काम रहा। कवन काम रहा? अरे चलता दुकनिया तब बताई, का बताई? अरे जवन बतावे क होई ही बतावा, हम दुकानी पर न जाए पाइबे, हमारा घंटा लागे दुकानी पे जाए में हमें। इहे कुछ सीजन चलते ही बा, जानत है ना? हाँ तो जानत है, तो खिचड़ी के समय तर त्योहार चलते ही बा। हाँ, तो उहे कुल हमें लेक बा सामान। कितना चाहे समनवा? वाह भाई, तू तो ऐसन बात करबा जैसे ही तौल देबा। हाँ, हम तौल देब, खाली तू बतावा बस। उहे एक एक डेढ़ डेढ़ किलो कुल चाहत रहा, रेवरा, लाई और चूरा, ढूंढा उंढा। चला, अच्छा ठीक बाटे, जितना तू कहा था कुल एमे बा, हम 400 खरीदे रहे, हम 500 में तोहे दे देब। चला। ले घूमत का हो सेठ? लेके ना घूमी, एक जन रस्तों में भेटाई गिरन, हमें बेच देहन 400 में, हल हम 500 तोहे दे देब। अच्छा, अच्छा, ए भाई कम ना होए के चाहे। एकदम परफेक्ट बा। हाँ, जान लिए घरे गाँव के, फिर बाद में हम मिलब तोसे। तू टेंशन लेबा जिन करा, तू जितना कहा था उतना बा, पैसा दे। चला ठीक, तो हम चली? चला ठीक। जना भाई, इनके रोडवे मिल गया, काम होइ गया। देखा हो, भगवानो को मंजूर रहा कि टेंशन जिन ले, तोरे बहिनी के यहाँ खिचड़ी पहुँचे। ई सेठ के हमें रोडवे भेटाए देहन। चला हो, ई बहाने हमरे बहिनी के खिचड़ी पहुँच जाए। मेहरारू कुछ पता ना बा कहाँ उड़त हन। का बताई, दुपहर होइ जात बाटे, भैया आएन नाय। लागत कि आज आइ न पाई क्या? सबेरवा से कहेन, "बहिनी आवत है, बहिनी आवत है।" लागत लड़किया वैसे ही रह जइहीं, आशा कई के आशा निराशा होइ जइहीं। बहिनी! हाँ भैया, अरे हमार भैया आइ गएन। अरे बहिनी। अरे लाला। और कैसे आई, ठीक ठाक है? हाँ लाला भैया ठीक है, ठीक है। और बैठा भैया, बैठा, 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 कुर्सी पे बैठा। अरे रुक, रुक बहिनी, बैठे। हाँ। अरे फोन आवत है। हेलो? हेलो? हाँ। का हो, कहाँ हया तू मरत हा? अरे, अरे, पुलिवा पे हई, अपने पुलिवा पे। नदी यार, तू एक सबेरे गहा भाई पुलिवा पे हया, जल्दी चला आ घरे, नहीं तो तोहार हम पेट रेत लेब। के हौ भैया? भौजी हो, भौजी। अरे देते दुई अखर बतिया ले। मरवइबी का? रुक, रुक, शांत। आए बस आए। चला आया मनई की नाई मुँह धरे, बुढ़ाई जाए तक तू टहर्रा मारा था, मरा था। तैं समझबे? हाँ? कैसे, कैसे तोके खिचड़ी लेके आवत है, हमार आत्मा जानत है। अच्छा, अच्छा, बैठा, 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 बैठा भाई। तू भौजी से बतियात हो, भौजी तोरे लिए नागिन हो। हाँ? हाँ, अब उ भौजी ना रह गई। अरे भैया, हम तो कहे ढेर दिन बतियाए भब, दुई अखर भौजिया से अपने हम बतियाए लेई। अब जल्दी कर, पानी सानी हमें राह पियावे की। हाँ? अब हम निकरब। निकरबा? निकरब, वो आधा घंटा टाइम दे दियस। अरे राम हो। पहुँचे के बा, हमें कौनो हिसाब से पहुँचे के बा। हले खिचड़ी फिचड़ी धर। अच्छा रहे भैया, हम तो कहे इतना दिन पे आवत हा, निक निक बनवत खियाई भैया के अपने पानी सान। बस, बस, जवन तै सेवा कइ दी बहिनी ने, बहुत कुल अच्छा हो। हाँ। बस अब हम निकरब, जात पानियो जिन लिया। हाँ। जात पानी जिन लिया। अब हम कैसो खाली घरे पहुँच जाई, बस हमारी इज्जत बच जाए। हाँ। चलत है। उ सांसत करे। बतावा, ऐसन भौजाई बा, का जानी कैसे कैसे हमार भैया खिचड़ी लेके आयन है। काऊ बताई, भौजाइयो केहू भौजाई होथिन। ले जाई अपन खिचड़ी धरी, मार भैया इतने मेहनत से लेके आयन है। चली कपड़ा धो डाई, बहुत कपड़ा रखा है धुले का, चली धो डाली जल्दी से। का हो, कहाँ जात हऊ? कपड़ा धोवे के रहा, धोए आई। नैहरे में खूब गुमान करत रहू, संझा होए चाहत। कहत रहू खूब गाड़ी भर खिचड़ी आए, तोरे घरे में जगह न रहे धरे के। चार चक्का से, एक ना दू, दू चार चक्का से। कहाँ बा? देखान त नाय कुछ। बहुत बोले लागा, अबहिन कोनो संझा ना होइ गया, अबहिन हो सकत आइन जाए तो। बस एक्के घंटा दिन बा। एक्के घंटा दिन बा, खूब नैहरे कूदत रहिन। हमार भैया लात फांद के लेके आवते होइहीं। अबे तक देखा ना इनकरे भैया माई बुढ़ऊ के। चला चली तो देखी, काहे आइस ना। कहाँ चली? चली, चली मम्मी के लगे ना देखी। अरे जा, अबे थिमाई देहीं फिर लेके चली आऊ। काहे ना थमाए देहीं? पूछी काहे ना लेके आइन? इतना, इतना भाई बहिन हमरे सब हैं, भरा हैं, काहे लेके ना आइन? इतने भरा होतन ना तो लेके चला आए होतन, खाली ई भौकलवा मारत हूँ। अब ज्यादा बोला ना, ठीक है? जितना कहते हो उतने सुना और चला हमरे साथे। चली? हाँ, चला। तोहार यही इच्छा पूर कइ देत है। हाँ, चला। चलत है, देखत है ने, देखाई जाए तोहार। चला, चला, आवा, चली। चला। चला। चला, आज उनके सबके बताइत हम। चलत है, तोहार घरे ना देखान ना, तोरे नैहरों चलत है, देख ले तोरे सब, उन सब कितना करेजा वाले हैं। चला, आज हमार एकदम दिमाग के खराब बा, तू जहाँ ना तहाँ लिया के चल देबो। चला, अच्छा, चुप रहा, जितना बोल लिया, बोल लिया, घर पहुँच गए, अब ना बोला। चला ठीक, उतरा। ठीक। दिखाता हूँ ना आपको। आवा। फोन केहे, का जानी कहाँ रहि गएन। ये तो एकदम जान उबिवाए लेहेन इन्हें। कहाँ चला जात हो? अरे, पुलिवा पे चार ठे दोस्त मिल गए। बुढ़ाई दाईं तोहे दोस्त मिले थन ना, काम काज करा करा त अपने घरे रहा करा। उन्हें से बतिया में तनिक लेट होइ गए। चला खरीद मलकिन। खाना जा ले खाइ ले। पगला नहीं का रे? नहीं। तोहे देब खाना। जवन चाहत है तवने होत, और खनो देब इधर भारी बड़ा नीक सहूर बनाए बाटे, खाना देब का चाहत है होत। अच्छा रहे दे, जिंदा हम जाते ले खाइ ले। बिटिया के अपने खिचड़ी भेज देहे, ए बाप बेटवा खिचड़ी न ले जही न जाए। बतावा, इतना बढ़िया खिचड़ी भेज दे, लागत एकदम खुशियाली के मारे हुई मस्तई होइ गई बे। बादाम, काजू, मुनक्का जब ओकर चुके करे, पहिले तो फोन न करे, जब चुके तब करे। चला। मम्मी नमस्ते। नमस्ते। कैसन बचवा? कैसन हो दामाद जी? कैसन है तू सब? कितना बा ताना मारता है हमका, खिचड़िया भेजू। ताना मारत हैं? हाँ, खिचड़ी। का बोले, फिर से बोल। फोनो के बताऊ, हम एका भेजत ही, ओका भेजत ही, अबे तो कुछ कुछ पहुँचा हमरे लगे ले। अरे बहिनी, हम जितुआ खिचड़ी भेजवाए है, कहाँ ले गदा झरक नाती खिचड़ी है? तो का हमार भाई बाप मर गए रहिन जौन दूसर खिचड़ी भेजवाऊ? तोहर बाप जनता ही है ना सुने चाहत जंगल चोर। और वही देखा देखा तोहर भाइयो बिगड़ा जात है। जाए चिरौरी मिनती के हम के जीतू बेटवा बचवा हमार ले जा खिचड़िए दे आवा। बतावा, यस भाई बाप होई गए हमार। का खिचड़िया हम तोरे घरे भेजवाए के कहा थी ना ये खिचड़िया? जब ना गए हत कहा थी, वह देखा सब ताना मारता है हमका, वह कहीं चला देखित का दे देती, का लदा देती। ए ताना मारत हन गवैया। और का, बहुत ताना मारता है हमारे। अरे हम भेजवाए खिचड़ी, कुछ ना पहुँचा हमरे। अब भाई हम जात है, जय झुरुक नाते पूछित ना चलत तू सब घरे में। खिचड़ी हम भेजवाए हैं, इतनी महंगी महंगी खिचड़ी हम भेजवाए, हम तो सोचत है काजू भेजे, बादाम भेजे, मुनक्का भेजे। कैसन हल्ला करे है माई? करे बहिनी, ते कैसे नहीं आया है रे? रोटी के और तो से कहत रहे खिचड़ी ले जा, दे आवा, दे आवा। खिचड़ी भेजवाए है, कहत मेरे की खिचड़ी नहीं पहुँची बे। पता नहीं मजाक करत है, सलाह का क्या है, पता नहीं सही गलत। का हो दामाद जी, सही बात है? नाई, ट्रेन से खिचड़ी आए है और टर्की से आए है। देखा कैसे बोलत है, ऐसे बोलत है घरे में। कैसन ट्रेने से, ट्रेने तू अपने बहिनी बिटिया के ले जात का? जात रहे चार चक्का से हमरे के यहाँ से खिचड़ी आवत है। आए भेजवाए त रहे खिचड़ी। अरे हे माई, ते पहले बताओ खिचड़ी कैसे भेजवाए रही? अरे जितुआ से रे, तै सुने होते काहे के? इतना बड़ा बड़ा है कि सब काहे लायक है? अरे ना, ई बहिनी कहे मैं मैच देखे के बा। हम कहे कि ओकर घर के मनई ठीक ठाक नाई है, भेजवाए के बाद ताना मारत हन कहत हऊ। करे माई, जितुआ कहाँ मिले रे? अब हमार दिमाग गड़बड़ होता है। और तू अब काहे चिल्लाता गड़बड़ हो, जे घर रख लेके आओ। जितुआ सारे सुनका मिले के परे, अब हम तुरंत आवत है लेके ओके। बहिनी कहा एक्को मनते नाई माई। ए खिचड़ी के लालच में तब तोहे लिया के आयन बिटिया। और का? हे बिटिया, चला घर में पानी वानी पियत जा, चला गवैया हो तूनू, चला। पानी पिए। अरे चला पी ले, चला। हमहू पीबे ना पानी हमार वानी। करेजा खुदे दहकता, हाँ, आग जिन लगावा, चला, चला घरे में। चला, चला तही। हे रे हे, ए, खिचड़िया पहुँचाए। कौन है बे? पागल है का रे? चल उठ सार, उठ, उठ, उठ। ए, कौन है बे? हट, सामने से। सार, ना मानबे, उठ, उठ। अरे, कौन है बे? हट, तुम सामने हट जा। हमें ना चिन्हत है? हट जा सामने का, नहीं मार दूंगा तुमका। सारा एक नाती, ना सुन चैन बे। हट जा, कह रहे ना। और ले, और ले। कस? चिन्हे? माई बोलाए बा, चल, चल घरे चल। कौन माई? कहाँ के? अरे सारे के, इहाँ माने के उठा के ले चले परे। कौन माई? देख, मैं भी मार दूंगा। सरऊ, इतना मार मारब, सुधर जाबा, आज बाद पिए भुला जाबा। मैं मार दूंगा तुमको, हट जा। पड़ोसी है, ओकरे नाते छोड़त है। गोली मार दूंगा। चल, तई मानबे ना। चल, उठ। छोड़, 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 छोड़। उठ, उठ, उठ। छोड़, छोड़। उठ, उठ, उठ। छोड़, करो ना। छोड़ दे, करो ना। No, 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 no. सरऊ, आज तो उठा के पटक दे भी, मर जाबे। छोड़, कहते ना, एक कमर तोड़ दे। सरऊ, बहुत तोहार मन बढ़ी बा। के है बे तै? का दे, का दे, मार दे तो कहूँ। मार देबे। राउत नाती। अरे साले। खिचड़िया हमरे बहन, ये कहाँ पहुँचा का है रे? लागत है ना। कहाँ पहुँचा क्या सर? कहाँ से इतना पी ले रे सुबह सुबह रे? हम कहते लागत है ना हटते। हम इंग्लिश जिन बताओ, मार के इंग्लिश झाल ले सरऊ का नाती कताओ के। कहाँ तो लागत है ना? ए माई, ए आवा रे। ए बहिनी, ए जीजा, इधर आवा राजू, जल्दी आवा। अरे चल देखे बाहर कैसन हल्ला होत हो। अरे जल्दी आइबी माई। हे बिटिया, आओ। आओ बिटिया, सिंटुआ त कैसन चिल्लात हो तो। मार दे। छोड़। अरे बिटिया, सिंटुआ चिल्ला। अरे गवाही तो धीरे चला। हे बिटिया, आओ, आओ। छोड़, हम कहते, छोड़ दे ना। अरे का है? का बा सिंटू, का भा? अरे जियत है मर गए रे। भाई, का होई? जियत है मर गए रे। अरे अब जियत है, माई खिचड़िया यह ले के रहा। नदी जोड़ू नहीं मारो हम चप्पले से। अरे भाई। मर गया ने, मर गया हमरे बिटिया खिचड़ी ले गया, ले गया। का किहा तू खिचड़ी? पकड़ रे, अरे, पकड़ रे, अरे, भौजी, भौजी, तू का? अरे, ए भौजी, तू का? का तेने? खिचड़िया का किहा दाई झरक नाती? खिचड़िया? खिचड़िया? खिचड़ी हमरे बिटिया घरे पहुँचाए ना। भौजी, हमका मारा ही बताई तो का? बताओ पहले। हम रास्ता में जात रहे ना, हाँ। हमरे पिए के बहुत तेज तलब लगी रही। का पिए के? दारू। दारू पिए के? हाँ, हम तब एकर मतलब का है? हम बेच डारे गठरिया। बेच डारा? का कहीं बेच डारा? भौजी, पी ले है। पी ली है? का हाँ। पी ली है? का भरे? कैसे मारा था रे? कैसे तोरे मारा? हो तो मना का मारे दो चप्पल तो अरे नहीं गाड़ू आज लायक होता ना, ई विपत हमार हो आवत ना। का बेच डारा कैसे? खिचड़ी भेजवा रहे बिटिया के। ए नदिया गाड़ा लेके बेच नहीं आए। अरे यहाँ ए, यहाँ जितुआ यहाँ। करे जितुआ कैसे बेचे, कहाँ बेचे रे? भैया गलती हुई। अरे गलती तो होई, पहले बताइबे कहाँ बेचे, कैसे बेचे, काहे बेचे? धनी राम से। धनी राम से बेचे हैं? हाँ, 400 के पी डाए। अरे हमरी माई, 800-800 के हम छोहाड़ा देहे रहे और 400 हम बेचने आए। करम में तोहई सपूत होता तब का। हे उनकर अम्मा, एक बात कही, बुरा न मनबे? अरे कहता तो हर बात पूरी उम्र सुनते थे। ई खिचड़ी ना बेचे से है के भगवान बेचवाएन है। अरे भगवान बेचवाएन है, भगवान कहन तो गौर सोरी ना टोर के मर जिया। जब सुनते हमरे बहनिया के यहाँ खिचड़िया ले ना जाए दे न, तो हम चोरी से तोरे से 500 रुपया लेके जात रहे। का कहा? हाँ, तोरे चोरी से उनकर अम्मा ई भी दे कहे माफ करना। तो हम गए, कौन महाजन तो से मिले रहेन? धनी राम। धनी राम मिले रहेन न? धनी राम लस्टवा में हमहू से मिलेन। हम कहे, "महाराज कहाँ जात है?" तो कहेन, "भैया हम जात है गल्ला तौलावे।" तब हम कहे कि महाराज, हमें इहे कुल चाहत रहा आइटम। तो कहत हन कि चला, हम कहे दुकनिया पे चला दे ही दे। कहत हन दुकनिया पे चला, कहे चाहे यहीं चाहे, हम यहीं दे दे तोके। हम कहे यहीं कहाँ से दे देबे? था बिनिया? कहे अरे वह मलवा बहिनिया बिदा लेत रहे खिचड़ी। सुन पहले। हाँ। तब भैया उन ई जवन बेचे रहा उहे तौलाए रहन से 400 रुपया में, 500 में उहे अम्मा ही दे रहन। तई चाहत रहे न तोरे बहिनी के यहाँ खिचड़ी न जाए न। लेकिन अरे हम नाय चाहत रहे ना जाए, हम का सोचत रहे हमरे बिटिया के जाए तब बहिनिया के जाए। तई तोरे अंदर गलतफहमी रही, तई चाहत रहे बहिनिया के यहाँ न जाए, बिटिया के यहाँ जाए। ई बिदा ई खिचड़ी बेच देस, हम खरीद ले, हमरे बहिनिया के यहाँ पहुँच गए, तोरे बिटिया के यहाँ ना पहुँचा। भैया, बहुत अपने जगह पर अच्छा करे। ऐसन होई कि हमार बिटिया वैसे ही रह गई। जो भाग, जो भाग, जो। जा, भाग, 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 भाग। बताओ मम्मी दे। सही कहा था शकुंतला के पापा, हमसे तो गलती बहुत बड़ी भई। बिटिया बहिन चाहे पुरान हो चाहे नहीं, बिटिया बहिन तो बिटिया बहिन। हमरे दिमागवा में तो गोबर घोरा रहा। भगवान हमार बुद्धि है आज खोलेन है। भगवाने हमें वहीं पहुँचाएन कि खिचड़ी जवन तई चाहत रहे उहे पहुँचे, तबे हम जाए के धनीराम के यहाँ पहुँचे। चल। अब सबके एक समान देखबू कि नहीं देखबू? नहीं, अब पहिले जे जेठ रहे ओका पहिले न देब, बल्कि। चला ठीक। अरे माई, ई कुल हत्या करबी, हमें पता ना रहता है, बहुत खराब है हमार। अरे भैया, जाए दे। कौन ही ना तो ज्यादा बोलबे। बहुत अच्छा है। ई माई तोहार दुई आँख करत रही। अरे ऐसन, तोरी यहाँ खिचड़ी ना। अरे अब ऐसन गलती कवन होए, हमें बेइज्जत जिन करा। चला घरे में खात पियत जात जा।